नमस्कार। हमें जानत हो कि हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है। बाकी आप लोग जानत हो, हमार नाम अवधेश रंजन है। कहा गा है कि ना होई नर और ना होई नारी, हमरे नाम है अवधेश रंजन तिवारी। तो हमार घर तरफगंज तहसील विधानसभा क्षेत्र के अंतर्गत ग्राम सभा गभुआरा मा है। हम हुआँ के मूल निवासी होई। तो आज हमें मिल गया है दत्तनगर ग्राम सभा, जो कि विधानसभा तरफगंज में ही पड़ता है, ये साखीपुर के पास। ये हमसे मिले हैं और हम इनसे बात करना चाहेंगे। हाँ। अब बताओ काका, तोहार का नाव है? नाव तो खेदू नाव। खेदू? हाँ, दत्तनगर। खेदू दत्तनगर, ये बहुत बढ़िया आदमी हैं, बहुत सामाजिक आदमी हैं, तो इनसे हम एक सलाह लीत है। हाँ। काका, हमें ई बताओ, हाँ। अगर मान लियो हम 5-6 लाख रुपया लेके भागी, हाँ। खेतहरा कहीं, हाँ। और हमरे पीछे पुलिस लाग रहा है, हाँ। और रास्ता में तू मिल जाओ, हाँ। तो हम तुमसे, तब तू पूछो हमसे का भा, तो कहि दी ऐसा ऐसा कांड कइ दिहन है। हाँ। तो हमें ई बताओ कि हमें पुलिस का पकड़े देबो कि हमें छुड़इबो? पुलिस का भाई जहाँ ले चले, तहाँ ले छुड़ावे कोशिश करब। अच्छा। हाँ। और पुलिस अब तुहू का पकड़ लिए तब? तो सधवा दुनिया चला जाए, बंद हो जाए। और बस ना जाए देबो। हाँ। मुहात है काका, हमें ई प्रेम आ। हाँ। हाँ। ऐसा है? तो हाँ। नहीं, असल बात है भाई ऐसी कि हाँ। हमार घर दत्तनगर है। हाँ। तोहार घर हुआँ है, हाँ। गभोरा में। हाँ। अच्छा, तो गभोरा में है हमार घर। हाँ। हाँ। तो वो भाई ई बाटे कि जैसे कहूँ मिलबो, हाँ। तो पैलगी करो। या, आशीर्वाद दिया तो या, हाँ। और जब ना, ये कहूँ मिलबो जब, तब ये हमें रहबो, रुका। तो बाबा जाए दियो, वही खतवा तो आए जात है। ये कहा था, मिलबो जब हमें, हाँ। तो हम पैलगी करब। और का? तो आशीर्वाद तो इनका दिया, बाकी ये काका हमरे बहुत मुहात हैं। हाँ। बाकी दत्तनगर के हम बात कीन चाहित है आपसे हाँ। कि ये जो AKBK filling station Dattanagar में है, पेट्रोल पंप, हाँ। तो वहाँ के जो पंप मालिक हैं, हाँ। बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी, हाँ। उनके बारे में आपका क्या कहना है? उनके बारे में काव कहे है? हाँ? वो तो लड़का लागल हमार। अच्छा, और पंप मालिक। पंप मालिक, हाँ, लड़का बहुत लागल। अच्छा। हाँ। जनता हो काका कहा था। हाँ, अरे तो काका तो हमहू कहित है। हाँ। तो उन्हीं पद तो कहा था। हाँ, हाँ, उन्हीं पद से, जैसे सही तो बात। उनका भैया कहा था। हाँ। हैं? हाँ। तब तो हमें काका कहा था। हाँ। नहीं तो काहे कहते हाँ, काका? सही है। तो नहीं, नहीं, सही कहा। तो अब हमें ये बताओ हाँ। कि जैसे ये पंप मालिक। पंप मालिक हैं जो, हाँ। ये बहुत अच्छे विचार के हैं, उनका स्वभाव भी बहुत अच्छा है। हाँ। बाकी इस दत्त नगर ग्राम सभा से हाँ। प्रधान पद के बहुत कर्मठ एवं ईमानदार प्रत्याशी हैं हाँ। बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी। हाँ। तो वो चुनाव की तैयारियां चल रही है। हाँ। तो आइए हम आज आपसे जानते हैं कि इस दत्त नगर ग्राम सभा की बागडोर अब की किसके हाथ में होगी? वैसे ज्यादातर तो अंदाज यही है कि मधुसूदन सिंह जीतेंगे। अच्छा, हाँ। ज्यादातर? हाँ। ज्यादातर नहीं, खुला समर्थन, पूरा जोर। तो हमार सबके तो है ही है समर्थन। और पूरा दत्तनगर अब की भैया के ओर। हाँ, हाँ? हाँ। ऐसे है? पूरा, पूरा। तो हमारा कहना है। हाँ। क्या? क्या? क्या कहना? अब बताइए तो जान के लिए। कि श्रीमान आप सबका वोट जो भी पाएंगे, हाँ। श्रीमान आप लोग का वोट जो अब पाएंगे, हाँ। और जवन केहू किया नहीं करके दिखाएंगे। हाँ। ऐसा वो कह रहे हैं हाँ। भैया जी। हाँ। तो अब ऐसा प्रेम हमार तोहार बना रहा है। और का? हाँ, बाकी तो सब बजरंग बली के कृपा ऐसे बरसा करी। हाँ। और ऐसे जब ज्यादा बरसे लागत ही, हाँ, तब वो खराबो हुआ। तब कब्बो कब्बो खराबो होइ जात है। ज्यादा, नहीं? ज्यादा अब जैसे रोज पानी बरसे लगातार 5-6 दिन तो कचाए जाबो। कचाए जाबो। एक दिन हुए, चलो कोनो चल जी। चल जी। सही कहा। और ज्यादा सुखवो पर जा, तबो मने कचाए जात है। तो इस समय हम जानना चाहेंगे कि आपकी उम्र क्या है, इसी में बोलो, पूरा लाइव चलेगा। ये हमारी उम्र तो 60 साल की हो गई। तो आप पेंशन पा रहे हैं? अब पेंशन तो हम तो आज 6 साल, 7 से पा रहे हैं। तो ये प्रधान जी करवाए थे पेंशन का कार्य? हाँ। उस समय प्रधान कौन थे इस ग्राम सभा? यही थे। यही? हाँ, इनका पिताजी। ये बड़े भैया। अब देखिए, ये उनके पिताजी ने जितना काम करवा दिया है, हाँ। उतना काम ये सब कब्बो कराई नहीं। ये यही बात मैं जानना चाहता हूँ। बाकी ये हमारे खेदू काका युवा दिलों की धड़कन हैं, जलती आग हैं, धधकती चिंगारी, आग के गोला। हाँ? बाकी काका, अब वही सगरो मेड़ वही नहीं जानते जो बैठा है गद्दिया पर। अच्छा, उन्हों नहीं पता है कहाँ कहाँ खेत है। तो, अच्छा। और हमें सब जानते अब सब तुम्हें पता है। हाँ? 13 साल के रहे तब से इनके हियाँ हम काम करी थे। तो मोहात हो उन्हें? केका? हम का करें मोहाई, अब वह हमें मोहाए। अच्छा। हाँ। अब उम्र भी ढल चुकी है आपकी। हाँ, बाकी तो वही तो नहीं छोड़ा चाहते हम, हम तो कही थे हमें छुट्टी दे दियो। नाही, छुट्टी नाही, अब जब मान लो एक बुजुर्ग मध्य में तू ही न हो। तो ओका वे कहते बाटे कि एक ठो हमार बाप मर गया, दूसर तू ही न हो, हमारे घर में और क्या? तो कहा से नहीं कहते? तो हमारा अब कहना है काका, अपने वाणी का विराम दीन जी। हाँ। अरे भवा मधुसूदन भैया के सब काम लोहा। हाँ। हाँ। अच्छा। अरे भवा पंप मालिक के भैया सब काम लोहा। हाँ। और सगरो विरोधी यही होई गए स्वाहा। हाँ, हाँ, है ना जी? सब चला बाकी अब कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में? हाँ। कर्मठ एवं ईमानदार प्रत्याशी, हाँ। एकेबीके फिलिंग स्टेशन के संस्थापक बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी को आप लोग जिताएं। हाँ। नमस्कार। नमस्कार।